हमरे बच्चवन के खाना नाई दिहे तीनों भैंसिए। रह जाओ, आज इनका सबके हम कसर निकाले। बाप रे बाप, हमार एतना सुंदर सुंदर नाती नतनी हैं। आओ, आओ, भतार काट लोग देत नाई है खाना पिया खाए का। मने अबे झीने झीने पेट बाटे, भूख लाग जाता जल्दी जल्दी हमरे बाबू का है। आ तोहार महतर्रा लोग कहाँ है, बच्चा हो? नानी, नानी, मम्मी घरा नाई बाटे, काहीं कहाँ बाटे? और जैसे मामी से खनवा मांगे, तैसे मामी गरियावे लगी, कहती, "भाग जाओ ना, तब मरबो करब नानी।" तब तोरे लगे भाग के आवत है नानी, बचाई लो नानी, ना तो मामी आए कि हमरे सबके मरिए। नानी देखा, मामी यूं आई गई। नानी बचा ले, नानी, मामी बहुत मरिहै। दहिजरा के पूत नहीं का, झूठा फुराई आया अपना नानी से कहत है, हाँ? मारा बा पचहन निकल जाए तोरा से, हाँ, बा खुआना फूट जाए, मारा दिन भर, दिन भर खाई चाही, हाँ। लागत बा इनके माई इनके नानी बना बना धरे ही पलइहे इनके सबके, हैं? हमरा सबके इतना जांगर ना बा कि दिन भर बना बना खियाई पिलाई, हैं? जा अपने दादी दादा के लगा, यहाँ ना रहा, बताए देत हई। ते कवन भतार काटी हो रे भिखमंगिन के बिटिया, ते कवन होता है वाली रे हमरे नतियन के, हैं? मने हमार कमाई खात हन, ठीक बाटे, खाली तोरे सब बनावत हो माई लोग, हैं? मने हो देखा दादा हमार झीन झीन नाती हैं, हैं? और खाना नाई देती खाए के देसवा के नानी लोग। अब बूढ़ा हो ज्यादा अड़बी तड़बी झाड़ू ना हमरा सबसे बताए देत हई, हाँ, अपन नाती अपन बिटिया दादा संभारा, हाँ? महीना भर, 6-6 महीना, साल साल भर आए के ही ठिकाना बसियरा ले लिए हैं, लागत बा उनके सबके ससुराल हुए हैं। मने हो देखा दादा नैहर में केतना महीना भर रहा था, ई नाई कि आवे कौनो काम काज पर आवे तब कौनो बात नहीं है, बिना मतलब के आई है, 6-6 महीना साल साल भर रही है, हमरे सब बनात बनावत जर मर जात है, हाँ। और हमरे सबके एक दिन नैहरे जाए के रहे, कौनो पर जाए नैहरे कार कर, तोहार करेजा फाट जाता बुढ़ंचा हो। अरे देखना ये सही कहत है, बुढ़िया टुढ़िया बहुत गए के बात है, अपने बिटियन के साल साल भर 6-6 महीना 2-2 साल यहाँ बसियरा बसियरा करी है, हमरे सबके एक हफ्ता के 2 दिन के इनके छाती करेजा फाट जात है, आँख भी दोनों के जोन है चश्मा हिया, हाँ, यह जो कहा तो चश्मा पकड़ के नोच वोच ली। हे मोटकी भैंसिया, घुघटारा, गोरहर के बहुत तोरे सबके जबान चढ़त बाटे, हैं? हो देखा दादा, 20 बीघा खेत हमार है, तीन-तीन चार-चार मंजिला घर है, कऊ जगहिया माई लोग आई हमरे बिटियन के हुड़पियटत है, हमरे नातिन के, हैं? वही हमार हो माई लोग हो। जौने दिन तोहरे सबके होई जाई ना, वह दिन ना पूछू हमरे बिटिया नाती नतनी के, ठीक बाटे? हाँ, अपने नैहर के मनइन के पूछू। आ तब का बूढ़ा जे पूछे पुछावे लाग रहे, जेका पूछब चाहे नैहरे को चाहे नंदी नंदा हो, ठीक बाटे? आ तोहरे बेटियन का गदहरी गदहरन के हम नाई बना बना पलाइब दादा। हो देखा दादा, आज साल भर, साल भर होई जात बाटे, हैं, लेकिन अपने अपने घरे नाई जात, हाय नैहरे, हाय नैहरे। अरे भौजैया बना के पलौते हैं खूब नीक नीक, तो काहे जाए, हैं? अब आज से चूल्हा बरी नाई कि तो उनके सब नैहरे जाए, कि तो उनके भतरा सब बनावे, हाँ, तबे आज खाना बनी। आज हमरे सबके तो आज बर्तन नाई माजब, खाना बनाई तो बतिये छोड़ा। अरे हमार बड़की जिज्जी, जनतू नाई लड़का, लड़कवा कम हरामी है, चमकटिया है ना। मने हो देखा जा, तनी तनी बतिया अपने नानी नाना से, अपने माइन से कहत है, हैं? मने हमरे सब कुछ जिज्जी बोलबो नाई करेन है, कहेन है कि खनवा नाई बाटे भैया, और संझक बने तब खायो, लेकिन नाही, पेटवा में चूहा कूदत रहा है, हैं? कैसे अपने नानी के रुआ रुआ आस गिरा गिरा कहत है ना, दहिजर पूत लोग। देखो नानी, जैसे यहाँ कर्रा कर्रा बोलत रही मामी ना, वैसे ऊ बोलत रही हमरे सबके कर्रा कर्रा नानी। दहिजर पुतवन के देखा, पा पा भर के है नाई, केतना केतना टार टार बोलत है दहिजर पुत लोग, हैं? अरे हमरे ही सब खा खा बौरवाए देही ना, तब इतना बोलती निकलत बाटे निभौरा काटू लोग के। अरे ना रो हमार बच्चा, हम जाने थे, जाने थे लोला लाल के नानी लोग कवन मेर है। अरे हम झेलत ना है, हमार जिंदगी बीत जात बा झेलत झेलत। हमार बच्चा तू तो 4 दिन के आया है, इतना बोलती साथ है भतार काटिन के। माई रे भेज दे हमरा सबके, आज हम इतना अपना लड़कन के डांट बोली नहीं सह पाए। हमार लड़के बहन जीन जान है, कितना रोवत है भौजी लोग के बात सुन के। माई आज भेज दे, हम जाए थे तो दई हम नहीं रहा, हमार लड़के बच्चे भूखा मर जाते हैं रे हमार दादा। काहे जाबू हमार बच्चा, हमार बच्चा हो, हमार बहिनी, काहे जाबू? यह लोला लाल के नानी लोग का काहे तू चले जाबू? अरे धन खेत पूरा हमार होया बहिन, नाई जाग बाटे कहूँ, ठीक है? हे भौजी, खबरदार, खबरदार, अगर हमरे लड़के बच्चन के बोलू, बताए देत हई, हाँ। मने हमरे माई कुल धन दौलत है, हाँ, तोहरे सब खाली बना के खा के हमरे बेटा बिटियन के इतना तड़पात है, हाँ? हम ना रही, माई ना रहे, तो हमरे बिटिया बेटन के मार हरबू, हाँ? अरे, जैसे अपन बिटिया बेटवा ना भौजी, वैसे हमरा सबके बिटिया बेटवा माना करा भौजी, हाँ। बसंतिया भतार काटत ना बिटिया बेटवा मुँह है ना, तो कहने ससुररिया चल जाते रे भतरा काटी, हाँ? कहाँ ये नैहरवा मेरे 6-6 साल चल भरा है, बहुत आ है, अरे जा अपन ससुराल संभारा, औकात नाई बाटे ससुराल संभारे का, हाँ, नैहरवा में बसियरा लइ लिए हऊ, भौजाइन के भरोसे। भौजी हो, ज्यादा बोलू ना, बताइ देती। हाँ, अरे अपने माई माई खड़ते यहाँ है, हाँ, जौन दिन हमार माई दादा ना रही है ना, वो दिन यहाँ हम दुआरिया झाँके ना आई, कौनो फरफंडा मा, जानियो कि नहीं? वो कहा बाटे माई दादा रहे तो नैहर बना रहा था, दादा माई दादा ना रहे तो नैहर कैसे नैहर हुआ था? कौनो इज्जत पानी नाई रह जाए, अबहीं नाई बाटे माई दादा के रहे इज्जत पानी। जब नाई हमार माई रही तब कौन हाल होई है दादा? मम्मी, मम्मी, ऐसे मामी हमरा सबके बोलत रही, खाए नाई दियत रही, गरियावत रही, कहत रही, "चला जाना, तब मार डंडा लेके टूट जाए गोड़रिया वोड़रिया।" मम्मी रे, तू काहे छोड़ के हमरा सबके चला जाती मम्मी? अरे हमार बच्चा, हम जानत रहन, जानत रहन कि माई लोग ऐसे करिहैं, हम नाई रहब, तोर नानी नाई रही है। अरे तोरा बपवा दहिजरा के पुतवा हार गई है, वो आज सही होत ना, तोरन के बात नाई सुने के पड़त है। जो बसंतिया लड़कन का खाना बनाई दे, खाना ना हो तो खाना बनाई दे। और गैस भरवा बाटे, जवन मन कहे तवन अपने लड़कन बच्चन के बना खिया दे दे। हो देखा हमार झीन झीन नाती हैं, हैं, सुंदर सुंदर, और इनका सब माई लोग उनके तड़फावत हैं खाए बिना, हैं। मने हो देखा दादा इतना आंसू गिरा दिन हमार नतिया, जा दूध दूध लाई पिया दे पैकेट वाला। हे बसंती हर जहियो, गैस वैस बारू ना तो राम जाने घर में आग लगाई देब। हाँ, हम गैस भरवाए है, खाना बनावे करते, हाँ, छौका भूजे करते, 12 दिन नाई कि चली जब मन कहे तब दिना भर छौकी भूजी, जानियो? अरे इतना बनावे खियावे सब, ना चूल्हा बाल ही बनाओ खियाओ। तोहरा लड़का नानी लोग बहुत हुकमाना चलावत है, भतार काटा, हाँ? और तोहर हम दुर्गत कह देब, रह जा, बनोरे लगे फोन करी थे कि